खोल, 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 खोल हाली देनी। खोली थन। भले नमकीन नमकीन लिए थी। नमकीन ले? अरे बाप। फोन नहीं का। भैया के फोन। हेलो? हेलो। ओ भैया पतरकू, देखो छोटुआ के बिहाव देखवा आवत है। का? कौन आवत? अरे यार। कहाँ हो भैया? दारू पिए था, दारू। बक, यहाँ हुआ दारू पिए। तो तुम जाओ, उका ले लो, और उके यहाँ का नाम जानो, वो है भगेलुआ, उके यहाँ जाल ले लो, जल्दी मछली मार के लेके आओ, ठीक है? हाँ तो ठीक है, उनका भगेलुआ के समझे थे जाल ले। चल बे छोटुआ, पहुना आवत हो देखुआर। चलो हुआ, मार चौड़िया था, ओइको बहाव इसी न पियो, रहाई दो, हटाओ, बक। चलो हुआ, जाल, चलो भगेलुआ खेस लई। भैया, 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 मैं जाल ले, जाल ले। काहे, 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 जाल काहे? ले आन। जाल ले? बढ़िया से। भैया, मने जाल लाए हो कि मच्छरदानी लाए हो? यो मच्छर फंसत है तो इमा मछली फंस जाई है। मने जौन दीन वहाँ के लिए। अच्छा चलो ठीक है। कहा तो बहा दी का? अरे बहाव ना यार, चलो ठीक है, चलो देखी फंसे यार, जुगाड़ बिहाव वाले आवत हैं, देख है। चलो। चलो। ऐसा है, चलो जल्दी से बैठो, चली मछली मारे। चली। यू काय किहे हो भैया? यू मने काय किहे हो? काय किहे हो? अब बहुत दिक्कत है। मने जाली बहाय दिहे हो और कूद के नीम में बैली हो तो मरी हो काहे से मछली? जाली उठाए दो। जाली उठाई दी? पहले नहीं के? उतर, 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 उतर। अच्छा ठीक है, जल्दी जल्दी चलो, चलो जल्दी जल्दी। दारू वारू पिए हो का? अरे, ये तो 2 बज गवा, मने पहुनो आवत हुई हैं और तुम गए हुआ भगेलुआ खिया 2 घंटा लगाई दी हो, गांजा पिए लागे तक हिया तुम मचलाती हो, ये मस्ती में चलत हो, हैं? चल साले, साले, जल्दी जल्दी चल, जल्दी जल्दी चल। अबे जल्दी जल्दी लगवाओ यार, जाल हुआ लगावत है। हाँ, लगाई दो, लगाई दो, बैठो चुप्पे, हुआ आवा करी है मछरी। हाँ, आवा करी है। अरे मछरी महारानी, आ जाओ, यक्को आ जाओ, तो तीन से घाम एक तोर है। मने आ जाओ, कहो तुम्हार पूजा कई दी, कहो आरती कई दी, मने कौन में रही हो यार? मछरी आओ कि मने सरीन गली आ जाओ यक्को, वो तीन से बैठन जाली बिछाए। अरे मोरी मौसी आ जाओ, एक्को आ जाओ, मारे सतावत हो घाम मा, एक ठोर आ जाओ जरा। भैया, खाली बताओ हमका, ये जाल बाहर परा है, मछरी कूद के ऊपर बैठी है का, है क्या? मने हम बिछा दिया रहा जाल की, अब आई है मछरी और का। मछरी है? No, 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 no. अरे के हम मने बताओ, मछरी से मारा थे? यू बताओ, तुम जानत रहो मछरी मारे के यार, तब हुन ना बतायो। तुम लगावत रहो तो हमका का मालूम? तुमका का मालूम? मैं देख लियो, अब ये जानत रहे, लेकिन बताई ना है कि मछरी कौन में मारा जाए। अच्छा, उठो, देखो, खड़े हो। अब हम का जानी, अब हम का जानी हुआ कौन में मारा जात है मछरी? बोले, तुम सारे बताओ, हुआ बताओ, फोन किस रहा है कि हम बताओ इमामगंज पहुँच चुके हैं, और तुम सारे घुस जाओ, घुस जाओ, बैठे हो। सुन लो, साले 1 घंटा से तुम फर्जी जो टाइम वेस्ट करे हो ना, चुप्पे मछली मार के जल्दी आवे, ठीक है? तुम जल्दी मार के आओ। ऐसा है भैया, सुनो, बिहाव देखे तुम्हरे आवत हैं, ठीक है, और तुम्हरे चक्कर में आज मार खाए हैं न भैया से, और मछरी चाहे मरे चाहे न मरे, और ये जाल ल्यो, इहे थी बहाए दीत है, और हम जाइत है। बियाह चाहे हमार होए, चाहे सारे ना हो, हम ना मारे मछली। ले, ना मारे।